गुड आफ्टरनून सर, बताइए। आधा घंटा से बैठा ही मैडम, अबहिन के हाल चाल पूछे आवत है। हमार तो सब ठीक है मैडम, आपन बताओ। कहाँ से चले आते हैं लोग। नहीं सर, आप गलत मत समझिए, आपका स्वागत है हमारे फाइव स्टार होटल में। बताइए, मैं आपकी क्या हेल्प कर सकती हूँ? ए रामकली, कुछ समझती है मैडम का कहती हैं हो? हमरे तो कुछ समझ में नाई आवत बाटे। प्लीज सर, बताइए ना, आप लोग ऐसे क्या देख रहे हैं? अरे मैडम, तनिका हिंदी में जो बोलते तो हमरे सब समझ लेत का कहती है। ये अंग्रेजिया तनिका कमजोर बा हमरे सब कहीं ना, तो समझ नाई पाइत बाटे। पता नहीं कहाँ से चले आते हैं अनपढ़ गंवार कहीं के। कलुआ, कुछ समझत है तै रे? तनिका तहीं कुछ बतवाए ले, पढ़ाई लिखाई जात ही, देख मैडम से कुछ समझ लेत ही का कहती हैं। अरे बप्पा, हमरहू समझ में ना आवत है, अंग्रेजिया हमरो कमजोर बा तनिका ना, इना तो समझ ना पाइत बा हमहू। ससुर गदम्मर यही के नाते कहत रहन कि तनिका ढंग से पढ़ लियो, पढ़ लियो, लेकिन सारे स्कूलों में जाके पता नहीं का करत है मास्टरवन के साथवा। अरे तो हमरे सब जाके दिन भर खेली थे हुआँ, जौन कहत हुआँ का ला चाय पानी दे दिया जात है, हमरहू सब आराम से खुश रही थे कि पढ़े ना पढ़े और का। अरे सर, मैं आपसे हिंदी में ही तो बात कर रही हूँ, आप समझिए कि आपका क्या हेल्प मैं कर सकती हूँ, क्यों आप यहाँ पे आए हैं, क्या करने के लिए आए हैं, यही तो मैं आपसे पूछ रही हूँ। कल्लू बाबू, अरे कुछ पूछत ही मैडम, बोलते हो काहे ना? वहरिया तू का देखत हुआ? अब, हाँ, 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 मैडम, का पूछत हो मैडम? भुइलोटा ना, त सारे हकलात काहे है रे? बप्पा देखत उनका जबान संभाल के बोले, हियाँ सारे वारे न कहत ना, बड़े होटल में आ हो, दो दो ठो मैडम बैठी हैं, देखत हो सारे वारे कह के बेइज्जती ना कर दो तो बड़ा नीक रहा। हाँ, जहाँ देखबो वहीं शुरू हो जाबो, ना देखबो कहाँ है, कहाँ नाई है। अरे यार, कहाँ फंस गई आके मैं? बताइए ना सर, क्या करने आए हैं यहाँ पे आप लोग? अब मैडम, हियाँ तो हमरे सब घूमे आ है, घूमे। कुछ कुछ मैडम समझ में आवत हो, तनिका आराम से बोलो तो समझ में आवत बा, मजे मजे बोलिया। अरे सर, होटल में क्या करने आए हैं आप लोग, मैं ये पूछ रही हूँ आपसे। अच्छा, हियाँ हमरे सब तो रुकाए खातिर आए रहन मैडम, 2 दिन यहीं रहब, यहीं तो जाए जा घूमा जाए कुल जगह, हियाँ जुहू चौपाटी होइ गए और कुल इंडिया गेट वेट, यहीं से घूमा जाए आपन। सर, थोड़ा ढंग से बोलिए, समझ में नहीं आ रहा क्या कह रहे हैं आप लोग। बप्पा, हियाँ तो हमरे ठंड लागत बा, तोहरा उ सबके लागत बा का? हाँ कलुआ, उहे हमहू तबहनवा सोचित बा, बहरवा केतना गर्मी रहा, एकदम पसीने पसीना भीज गए रहन, लेकिन हियाँ तो एकदम ठंड होइ गए पूरा देहिया हियाँ। हाँ, क्या ये लोग बात कर रहे हैं, मेरे तो समझ में नहीं आ रहा है कुछ। किसी को बुलाना पड़ेगा लग रहा है मुझे। पप्पू, ओ पप्पू, पप्पू, इधर आना जरा। क्या हुआ मैडम जी? अरे इनको देखो जरा, क्या बोल रहे हैं, मेरे तो समझ में कुछ नहीं आ रहा है, क्या ये बोल रहे हैं, पता नहीं कहाँ से आए हैं। ओ चचा, क्या हाल है? कहाँ से आए हो चचा? अरे भैया, हमरे सब अयोध्या किनारे बस्ती जिला से आ है भैया। हियाँ घूमे आवा गए रहा तो तनिका वह 2 दिन रुकबे रहन, अब वह मैडम से कहा जात बा तो उनके कुछ समझे में नाई आवत बा, पता नाई का पढ़े लिखे हैं, जान पड़त बा कि बिलाइत से आ हैं। अच्छा, तो आप लोग गाँव से आ हो का भैया? चलो कौनो बात नहीं, हम आइ गए, हमें सब भाषा समझ में आवत है, तनिको परेशान ना हो। मैडम, ये लोग गाँव से आए हैं, इनको 2 दिन के लिए रूम चाहिए रुकने के लिए। ओ, तो मिल जाएगा, उसमें कौन सी बड़ी बात है? मिल जाए काका, मिल जाए, परेशान ना हो तनिको। भैया सरदार जी, तोहरो घरा वहीं कहूँ बा का भैया? एकदम से अवजिया अवजिया मिलत है भैया हमरे सबसे, बड़ा दिल खुश होइ गए जान लो देख के। क्यों भाषा बोले वाला बाय तो हियाँ फाइव स्टार होटल वोटल में ना, इनका सबका तो देख के जान पड़त रहा कि छोड़ के चला जाए के पड़ी अब भाई। पप्पू, इनको रेट वेट बता दो। 5000 रुपये एक रूम का एक दिन का लगेगा। भैया, 5000 रुपया लागी एक दिन का एक रूम के भाड़ा। 5000 भैया? अरे वतने तो पूरा गउँवा हम किरावा पे ले ली भैया। अरे तो भैया का करबो, फाइव स्टार होटल हो भैया। अरे फाइव स्टार हो चाहे दो चार स्टार और लगाए दो भैया, लेकिन इतना महंग किरावा पे लइके कहाँ रह मिली भैया? 5000 रुपया एक दिन का किरावा हो। हे भुइलोटन, इतना रुपया हमें लगे बाय ना, चलो कहूँ छोट मोट होटल में चला जाए, ना तो सब लूट लीहैं दुइये दिन में, हमें लागत है। पप्पू, क्या बात कर रहे हो तुम लोग? कुछ नहीं मैडम जी, बताते हैं, 1 मिनट रुकिए। चाचा देखो, एक बात बताई, हमरे जिला जवार के हुए, एक नाते देख नाई जाती कुल, आप यहीं बगले चला जाओ और बढ़िया छोट होटल बाटे और हुआँ आपको 2000 रुपया में रूम मिल जाई, आराम से जाए के रहो। और यहाँ ये सब 5000 से कम नाई करिहैं चाचा, जानियो। पता नहीं कहाँ से लोग चले आते हैं कीड़े मकोड़ों की तरह। किसी भी होटल में घुस जाएंगे, देखेंगे नहीं क्या है क्या नहीं है। हे मैडम, तबहिनवा से देखित है तुहाँ चपर चपर कान का बोलत है, कीड़े मकोड़े गंवार वार कुल सुनित बा, का ना सोचो कि समझ नाई पावत हैं। भुइलोटन ना है, भुइलोटन। ए कुल हमहू पता है, जौन अधकट्टी पहिन के बैठे हो चश्मा लगाए का, ए कुल पता है कि बाप के कमाई पर उड़त है, वो अपना कमाए के पड़ी ना, तो ढंग से तू कच्छाओ ना खरीद पाइबो। बच्चा, ई जौन चपर चपर बोलत है ना, ई हमरे देश के कल्चर नाई हो। कैसे कैसे बात कई जात है, कैसे आदर सम्मान कई जात है, का कुल सीखो अपने बाप महतारी से जाए के। उन्हीं के रुपया पर जौन उड़त है ना, खूब अच्छे तरीके से पता है ई कुल। जहिया कमाए के पड़ी, वही दिन सारी औकात पता लाग जाई, सारी बोली कुल मुँह बंद होइ जाई, एकदम फेविक्विक लाग जाई मुँह में। अरे चाचा, इनके सबके मुँहे ना लागो, ये सब अमीरन के बिगड़ी औलाद हुआ सान्यो। जाओ आराम से हुआँ बगले कमरा ले लो, आराम से रहो। चलो भैया, तोहार बहुत बहुत धन्यवाद, इतना जानकारी दिए के लिए। चलित वहीं बगलिए देख लीत बा कहूँ।